माजा, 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 तोका वो धरे में फोरन बैठ जाबा तू। पहले माजा। ठीक बा? हे, तू लखा था वहीं, जा तू माजा, तू माजा। ओका जिन मारा, जानो कि नहीं? काहे ना बोला, काहे ना बोला? बतावा, काहे ना बोला? तो जो धरे। भाई बहन, तू बैठा, मैं देख करा। और कल शादी है, कल मतलब ए बहनी, हम ना जानत रहे लव मैरिज में वो से खुद बा, वो खुद बा। बाबू माई कहाँ रहे हो? दू जने ज्यादा बोला जिन, पहले बर्तन माजा, ओकर बाद चला उतना कपड़ा में भिगोए, चला कपड़ा धोवा। पानी एक बाल्टी ले आओ तुम ना। हे ले पकड़ा, जा बाल्टी के ला पानी उनी भर ले जा, लेके आवा। जौन बा उहा उड़ाई देबे, जा। हे, हे ना दिगाड़ू, फाड़ देबे, फिर लग दे देबे, तू रुपया कमाए, हमें सहूर है ये नहीं ना। अरे, ई का होत हो? ए भैया, हाथ धो, हाथ धो। अरे, एकदम सही बात भाई। हाँ भैया, सुनील। हाथ मुँह धोत रहे भैया, हाथ गोड़ धोत रहे। अरे राजू, एकदम मेहरारू मेहर बस ना, है, भाई, कुल के ए भैया, ए हाँ, दिन में सारा दिन मोबाइल ही हम देखत है यार, इनके भौजी, खाना दे दे। आई गयो, तो हम खाना दे दे, तू ले खाए नहीं सकत हऊ। बतावा, दिन भर मोबाइल में व्यस्त रहत हो, यानी तोहरे भाई हैं, उनका बेवड़वन के नहीं चारू ओर रोहन, उनका पता ही ना, का जन ज्यादा बोलो जी ना हमारे भाई, समझो कि नहीं? एक बात, बात ज्यादा ऐंठो जिन बैठे, ठीक बा? हाँ, बोला। हाँ, अपने भाई को ज्यादा बोलो ना। ठीक बा? तू तो हमारे भाई बोलत हो, हाँ, अपन भाई को रहबे अपने भाई के समझाए दे, बेवड़ाई तो करत हन चारू ओर। चाटल बूढ़ जवान पाए पाए बेवड़ा ना पियत खात हन। बताओ, हमारी इस बात होकर जियावत खियत है ना, तो भाई के पाछे पड़तो ना, सब समझ में आ जातो है। और समझ में आ गया। हाँ, जा मने ने बनाई डारा, खाई डारा, ओकर बाद लाइए खमाऊ दे खाई ले। आज वही तोर भाई का खाना मांगे आए हम, ऊपर से हम नहीं खात हो। जा मने खाए ला, तो का मने खियाए ना हम। आज ना हुआ आइए ना, आज ना के ऊपर हमने बात लगाई। देखो, ज्यादा बोल दी हमारे भैया की। एक बात बोलू जिन, हम चलिन जाऊ ऐसे, ठीक बा? चले जाओ, चले जाओ, ठीक बा? अपने भाई को ज्यादा जबान लड़ाऊ जिन हमसे। हमार भाई हमको ना बोल का तो और से बोले बढ़िया है। जा अपने भाई, अपने भाई जा हेर लावा, जा, जा अपने भाई खेत लेके आओ। ज्यादा बोलू जिन, हम लोग ना। आज ना हुआ ना, हमको बारवा भी नहीं लेना। हमें चक्कर में आओ। हाँ, तो छूट दो हमारे भाई के। हाँ, तब देखाए तोहू के लती है, तोर भाई के लती, चले जाओ ऐसे, जा, जा बने खाए ले, हम बने खियाए में तोर नौकर ना है, तोर भाई तोर नौकर ना है। आ जाओ, हाँ, ये धरू, आ जा, को उनका वो हुरान हुरान ना समझ में आ जाए। हमें भगवती काटू दिन भर पेली ले हैं, राती कहीं है, ओकरे बाद दिन भर उनका पता ना रहत। चार ठे बेवड़न पाए पाए कहूँ वहीं बैठे रहे, कहाँ जाइए तो उनका छिनरई आज एकदम गायब कर देब हम। छिनरई कह जाते हैं, जुआ जुआड़ी हुए कुल करिहे और काउ करिहे। हाँ, मैं आज हो। आज माजब धोइब न, आज कपड़ा लत्ता कुल धोवे के परा बाटे। आज अइयो, आज उन्हें धोवाइब, आज उन्हें कुल बर्तन मजवाइब, तब उनके समझ में आए, जौन बेवड़ाई करथन न, तब आज उनके समझ में आए। कुछ न करब, हमार बाप इतना कुल देहे बाटे, हम का बोल जाए, दुनो अपन भाई बहिन करें, करब न कुछ। तोहका तो पटक के मार बच्चा ना, तोहर चेहरा न चिन्हाए, ठीक बा? हाँ, आवा। कितनी भाई तू हमसे लड़बू? हमसे लड़बू? हाँ? अरे, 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 ई का होत है? हे, ई का होत है? आ, ये है, ये धरो। आ, ये है, ये धरो, तू बतावा। तो, दिन भर बेवड़ाई करबा तू? हाँ, तोहर एक जन, तोहर एक जन, तोहर नानी है, तोहर बहिनिया। पानी दान ना, पानी पहुरे ना पहुँचे। नहीं, तो चल, पहले तू बर्तन माजा। चला, पूरा तसला भरे। चला, आज दोनों भाई बहन में काट ली दो, काट ली, बता। चल, धरू। तोहका मारब ना, तोहर चेहरा चिन्ह, चार मना यार, चप्पलवा मार छुटी। चला, चप्पल बना, छोड़ा। चला, माजा, माजा। ला। हम ना माजा, सब देखे का कोई है। मजबा ना तू? ना, माजा, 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 माजा। माजा। भूसी उसी ना धरू। दिन भर वो चार ठे बेवड़ा पकड़ लेंगे, दिन भर के पता ना है, सिर्फ बना बना पहिया एक ले ली लेंगे। अब तो ले आई। जो तोहरे यार ना बहिनिया बाई ना, वो दिन भर फोन में बिजी रहत है। भाई बहन एकदम तोहर बाप माता जिंदगी, जिंदगी में का जाने कहाँ बह बिलाई गए हैं। आ, तोहार हमार काम है, हमरे बहन बोलो जी, ना जानतू ना, भाई जानतू ना तू। का, का करबा? नहीं, नहीं, मारे, का करबा? मारे, का करबा? तो का वो धरे में फोरन बैठ जाबा तू। पहले माजा। ठीक बा? हे, तू लखा था वहीं, जा तू माजा। तू माजा। ओका जिन मारा जानो कि नहीं? का, काहे ना बोला? काहे ना बोला? बतावा, काहे ना बोला? अयो, धरू। भाई बहन, तू बैठा, मैं देख करा। और कल शादी बियाह कइले अपने पसंद से। ए बहनी, हम ना जानत रहे लव मैरिज में वो खुद बा, वो खुद बाटे। बाबू माई कहाँ रहे हो, दू जने ज्यादा बोला जिन, पहले बर्तन मांजा, ओकर बाद चला, उतना कपड़ा में भिगोए, चला कपड़ा धोवा। पानी एक बाल्टी ले आओ तुम ना। हे ले पकड़ा, जा बाल्टी के ला पानी उनी भर ले जा, लेके आवा। जौन बा उहउ अड़ाई देबे, जा भर लेके आवा। ना, रहे दे, रहे दे, रहे दे। तू भाई लखा खाऊ धोइबू बर्तन तू। अरे बहनी, चलिए अपने घरे भी आए। ना तुम्हें डाइनिया मार ना तो कर। के है ये धरू? हाँ? बताओ, है ये धरू हम डाइन है? ना। बताओ, डाइन जिन मार। डाइन है ये धरू? हाँ? बताओ, तोहार भी, जे तोहार आरी बगल खोए, तोहार डाइन होइ जाए, ठीक बा? जल्दी जल्दी माज ला। मजा ले था, माज ले ले। अब माज दे, अब जाके दोस्त के साथ टहर। कैसे दोस्त के साथ टहरे जाला? दोनों भाई बहन बोले, "चल कपड़ा धोवा, चला, चला, चला।" भाई बहन जौन फैशन देखावत जात है ना, तू घर में सज बज के गुड्डिया से बैठी रहबो, हटा ना करता। अब बहनी भाग का ना, कितना मारब? चल धोवा कपड़ा पहले, चल तू धोवा। अब चल धोवा। बर्तन माजे, फिर चली कपड़ा धोई। नाही, काउ करबे त? हम सब मेहर बसा गई। तो मेहर बस, तू मेहर बस के लायक है, ये है तू। मेहर बस के लायक है तू। चल धोवा पहले कपड़ा। नीक धोए है, देखा इतना कुल बा, कुल धोवा। ला, ले जा। हे, तू लगता है, लगता है बना रही है। तू जूठा, जूठा धोवा। और कल शादी और कल है? इनका ना, इनका ही जौन सा हुआ ना। फाड़ दो। हे, हे, ना दिगाड़ू। फाड़ देबे, फिर लग दे देबे। तू तो रुपया कमाए, हमें सहूर है ये नहीं ना। अरे, ई का होत हो? ए भैया, हाथ धो, हाथ धो। अरे, एकदम सही बात भाई। हाँ भैया सुनील। हाथ मुँह धोत रहे भैया, हाथ गोड़ धोत रहे। अरे राजू, एकदम मेहरारू मेहर बस ना, है, का ई कुल के ए भैया, ये तोसे ज्यादा देखात बा, काउ करत हन? कुछ ना करत। काउ करत हन, तोसे कम है। अरे, हम देखत रहे, क्या? पता नहीं कमाल मनसरू तो काम मेहर बस ये लागत है इनका। बड़ा है। कुछ ना भाई। ये कुल, अरे यार, ना, भैया। हाथ मुँह धोवत रहे भैया, गोया दिखा दो। तोरे सब दिन पी ले है, का ना देखा दो तोरे सबके कुछ? हम सब पिए ना है भौजी, भैया देखे हुए। चलो जा, जा ना, देख भांडा उठाओ तो सब मार दे। चल जा, मैं घर से देखा जिन परत जा तुम से। मेहर बसा है। नहीं भाई, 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 चला। ठीक है, जाए मैं से। तू सब भाई चला जा। जा भाई, जा। रात में बेलना लाए मार जा भाई। बेलना लाए मार। मोर भाई चला जा, चला जा। चला जा भाई। अच्छा, ये बतावा, एनन साथ तू दिन में रहा था का? हैं? सब बेइज्जती करत कितना हमारे। बता, भले में जरूर लाग तू है ये है। ए बहन, ऐसे लूटे भाग जेतो। आए जिन। जा घर में जाके साइते डरे हैं, ठीक बा? हमारे साइते हो, जिन साइते, जिन साइते, जो कैसे ना साइते हैं? ना साइते बहनी, साइते। जा, हम धोए जावत है, जा। हाँ, धोए डारा, बाकी इतना दुआर बा, पूरा बाहर है, ठीक बा? पूरा बाहर जा दुआर उआर। जा, जा, जा। और संझा खाना में बनावे के पड़े तू है के। जा, जा, जा। जा, हम अब आज तार गोड़ो में जा। हाँ, आज तो से गोड़वा में जाए, घबरा जे। तुमने कहाँ गए दोस्त है? चला, उनके मेहरारू राजू भारी मेहर फंसा हो गया। अरे, सर, जी, सर, सुनील भाई, ये का करी, बहुत बेचारा। कहाँ से चला गया यार, कब से लगात रहे हैं। अरे, तो का करी भौजी, बिगड़े लागिन, वहीं लगती मारे। मारे, दो तीन तमाचा मारे, भगाए दे, भाग सर। अरे, हाँ? हाँ, हमारे दोस्त के बारे में बोल दे। अरे, देखत रहे, साया हुए कचारत रहे। अरे, राजू, भाई, ये तो बलाए हमका। मार, मार, उसे धोआवत रहे हमके, धो। चल बर्तन धो, मार मार धोआए। ए, धोआवत रहे के तोर गलवा लाल। अब गलवा कैसे लाल होई बा तोहार? अब देखत हई पूरा ई कुल नहा, नहा, नहा लाग बा। झूठ जिन बोला कर। झूठ ना बोला भैया यार, हम सब बाटी। भाई जान के तुझसे मार जी के दोस्त मार पड़ा है भाई। बहुत कष्ट है भाई, भाई। हम भाई बहुत मार मार भाई कपड़ा धो। रोवा जिन भाई। अब सब धो, बर्तन धो भाई, झाड़ू पोछा तू कर। तोहार उपाय कह दे एक ठे। हाँ भाई बताओ। ओकर तलाक देवाई दे मेहरारू तोहरे। तलाक दे दे। हाँ। लेकिन मोह बहुत लाग गोर के बात। अरे गोर के बात छोड़ा, बहुत मेहरारू मिली है गोर के तो पेल गया रोज। रोज मार खाओ ही। गोर के पेल गया रोज हो गया बात सही। रोवा जिन, रोवा जिन। गोरा ये देख कह रहे, लेकिन भाई हम कष्ट न सह पाए, फोन मिलाओ। वकील साहब लगे हम फोन लगा देते हैं। भाई। हाँ, वकील साहब लगे हम फोन लगा देते हैं। ढेर मारा केहू से कहे जिन भाई लगे। ना, केहू से केहू बता दे चले। अरे, कहा ना केहू से, ना, ये बता दे चले। केहू से कहा ना हम। मिला भाई। मिला देते हैं वकील साहब के लगे। तुरंत वकील साहब को नंबर बा। राजू, तू नंबर वन पा। अरे राजू, नंबरवा जानते हैं, वकील साहब बड़ा नंबर बा। कितना तरे बा? ज्यादा तरे ना, नहीं रहन ऊपर है। तोरे रहता हूँ, नहीं होत का तो का दिखाते हैं। ए, लगाए दे वकील साहब के। गई घंटी। घंटी जात बा। औ तू यार इतना दिन से परेशानी में चलत रहा, बताऊ। हाँ वकील साहब। हाँ, हेलो। अरे वकील साहब, एक ठे बात आहे जौन बाटे। बोला। अरे तलाक देवावे बा, हमारे जने मित्र हन, बहुत पुरान मित्र हन हमार, सबके जान ला, उनके मेहरारू मार मार के मूज कइ देते, साया ब्लाउज कुल कचरवावत, खाना बनवावत बेचारे से, ओके यार वकील साहब तलाक देवाइ द्या। चलो, ठीक, ठीक, अच्छी, ठीक है। और तो हम कचहरी से निकला, सही आवत है, ठीक है? अच्छा, कचहरी से आवे? वकील साहब, नमस्ते। हाँ, नमस्ते, नमस्ते। वकील साहब, हमार बहुत कष्ट बा, हमार मेहरारू बहुत सतावत, हमें तलाक चाहिए साहब। ठीक, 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 ठीक। तो वो काम हम तुरंत कराई थे, ये सब तो हमने, मतलब, तलाक वाला तो पहले कराई थे। हाँ साहब। रोज, हाँ, रोज, रोज, हाँ, रोज। हाँ, मेहरारू छुड़ावे वाला काम हमारा पहले है। हाँ, आपके एक कौनो करिए, कबर हेर दिए। ना, ना, ठीक, हेर दे, हेर दे, तो ये काम छुड़वा दे, दूसर हेरू दे। हाँ साहब, तो जल्दी आओ। अच्छा, रोज, ठीक बा, रोज, रोज। ठीक बा साहब, ठीक बा साहब, रखा था, नमस्ते। ठीक साहब, नमस्ते। लेकिन भाई, मोर भाई कहीं कहा दिन जाए नहीं, भाई। नहीं राजू, कहा न बता दे, चले, हमार जानत ना गाँव है। बहुत इज्जत बनाए, बेइज्जत कर दिया। तनी इज्जत हो तो। ये देखा था यार, बोल नहीं जाता। तू राजू नहाए ना। बहुत मार है। कितना मारत रहे राजू। हाँ, लव मैरिज किए रहे, तोका बहुत गिफ्ट देत रहे। सब तो मरबा के लव मैरिज मेहरारू बेकार ही हो। वह गिफ्ट ये तोहरे गालों में दिए थे। जाए, जाए। ना? अब चला, अब चल जाए। चला, छोड़वा देते चला। हैं, छोड़वा वकील साहब अगर आ जाइए, हाँ, चलो। तो बात हो जाए, चिन्हवा देब आपन। छोड़वा दे, बस 3-4 सीसी लगबो करे था जो। हाँ, हाँ। सीसी खाली रहे, भरी? भरी, भरी? खाली? हाँ, भरी तो पानी भर दे दे ना। बस पानी दे, तब रहा है तो तोर कमोन करा। हर काम इतना बड़ा करावत है, मैं सब जानते हैं यार। दारू चाहिए? हाँ, वो है। हाँ, हम बिलायती लाए, अरे बिलायती। मेहरारू तोहार कहाँ ना बेवड़ाई आई गए कुल। हाँ। तो जना हम देख मारा हमारे से, तू जना भगा दिए ना, हम सबका बहन। ई के आवत है? अरे हाँ, वकील साहब आइए। अरे वकील साहब। यार, तो फोन के रहा का? हाँ, वकील साहब। नमस्ते। ये नहीं, बहुत परेशान है। का बात है? इनके मेहरारू मार मार के मूज कइ देत बा रातों दिन। हाँ। ऊपर से खाना पीने कुल बनवावत बा, ऊपर से जौन बाटे बर्तनों मजत। संझे का बा, हम सब गए देखे, हमहू दाढ़ी भैया जात रहे। अच्छा। तो दाढ़ी भैया फोन कइके हमका बुलाइन, कहेन, "आवा देखा सुनील भैया का करत हन।" हाँ। गए इनके घर, तो वही नलको अब साया ब्लाउज कचारत रहेन कुल। ओहो। हाँ, अरे, साहब। बहुमार गए राजू। अरे, राजू, बहुमार। अच्छा, ये बताओ, ठीक है, मान लो, जौन कराएं, ठीक है। हाँ। तू चाहत का है? हाँ। हम ओसे छुटकारा चाहते, हम ओका छोड़ देब, ओका राखम ना। तलाक देबा? हाँ, तलाक देब। तलाकनामा लेके आई? हाँ, साहब, आप अर्जी लगा दें, साहब, हमार कैसे पार हो जाए। लेकिन साथे दोनों जने के रहे के पड़े, मेहरारू मन से दोनों जने के रहे के पड़े और दस्तखत करे के पड़े। ओसे हम चोरी चुप्पे कराइ ले, कुछ बहाना बना के कराइ ले। हाँ। हाँ, हाँ, अच्छा, वो पढ़े लिखे ना का? कम पढ़े तब इतना बुद्धि ना ना। ठीक बा, जब ना पढ़े बा, खाली वही साइन करवा दिए, कह दिए तोहरे नाव से कॉलोनी पास करावत हाँ, है। अरे वकील साइन साहब, कर, हम दिमाग बताई। तू हमार भगवान है वकील साहब। हम दिमाग, वो साइन उसे करवा लिए, बाकी तू साइन कर दिए, तुरंत मेहरारू तोहरा हम। ठीक साहब, कचहरी लौटा है? हाँ, लौटा रहे, तो साहब, चला हम कागज ले घरे आवत तो। अब वकील साहब की ये चला जाए। तू कागज लेके हमारे घरे पहुंचा और तुरंत हम अपने घरे लिख देब, लिखे के बाद तहसील चला, तहसील में जौन बाटे दस्तखत कर दिया और मेहरारू के दस्तखत करवाए के लाया। ठीक बा साहब। हम अपने घरे लिख के तोके दे देते। ठीक बा, अरे हमार माई बाप, हम चलते हमार कैसे भला हो जाए। हमारो मेहरारू कब पहले फोन है, फोन चली, ऊ देखी। नहीं, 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 तो हाथ नहीं मेहरारू बा ना? हाँ, हमार मेहरारू राजू नंबर एक। वकील साहब, ये मारा तो गिर गया था। एक दांत डांट दे तो ओके, हम कहत है, फुफुड़े काँप जाते हैं। ठीक बा, वकील साहब, जा। हाँ, यस, मेहरारू तो डांटे तो सवार का वकील साहब हैं तो नहीं। भैया, रावण में रहन जो कूट कूट बहाए तो हमें भूसा बने दे हमें तो। तो लव मैरिज की है ना? अच्छा, चली, तब मैं से जाते ही। चला, जब जा, हम जाते हैं। अब तू चला जाए वकील साहब की। लेकिन मोर भाई के उसका है जी। केहू उसका हम ना मार चाट धरे रहा। चाट ना पान दे। ठीक बा, जा। ठीक बा, जा। चली देखी हमरे काव करता है। कहाँ गऊ हो मलकिन? अरे पानी वानी लाउबू? लाओ, हमरे पियास लागू बहुत तेज। एक तो कचहरी में दिमाग खराब हो जाता साला, एक एक मैटर आवत है के अब एक ठे मैटर I के बाद फिर ओ मेहरारू मन से तो झगड़ा के हन, उनके तलाक दे वाला भाई उहो आई जाए, उहो के लिख पढ़ के भेजे के बाटे, तलाक के नौबत आई गए वो करे। कहाँ हो मलकिन, आवा, पानी उनी पी ले जाई, देखी। आ गया हो? हाँ, आई गए। ओ, पानी उनी लाओ, पी ले, ओकर बाद अब एक मिला आवत बाटे, उहो लिख पढ़ के भेजी, उहो काम हो जाए। पानी ना तो ओका घोन्ना देबै। अब तहार कुल कमई बाकी बाटे। कौन काम? अरे बर्तन कुर्तन माजा बा नाई? ला ओका माजा हो जाए। कस बर्तन कुर्तन? और का, हमार बाप इतना दहेज वहेज देहे बाटे, चल बर्तन कुर्तन माजी है, तोका बने खियाई। मतलब तोहार बाप दहेज देहे बा तो हम तोहका चली बनाई खियाई, बर्तन बर्तन माजी, कपड़ा लत्ता हमही धोई। और का, केतना बिदा लिहे? हैं? केतना बिदा लिहे? अब हमका इहे कुल करे के पड़े? हाँ। हैं? अरे, अरे, अरे। मार बेइज्जती। ना, चला। अरे, इतना बड़ा वकील, इतना बड़ा वकील, अनिल मिश्रा जौन बाटे ग्वालियर से बड़ा वकील है। नहीं, चला, चला, चला। उनसे बड़ा वकील है, तो हमार बेइज्जती करावत है। चला। पानी वानी दे दे। हाँ? बर्तन उर्तन मत, हाँ, वही धरे है, बसना वही मार दे। हाँ, यही माजा। हमार मेहरारू है, ये हमार गाँव भर में बेइज्जती करावत है, बेइज्जती करावत है। इनके बाप 5 लाख रुपये दिए बा, इनके ये घमंड बाटे, अन्ना से हम लेबे के। ठीक बा, हम दुनिया के तलाक लिखत हई, अब एनाओ के तलाकनामा बनाई दे, तलाक दे दे एनाओ खान। पहले अब एक मिला आवत बा, हमका देखे ना पावे, ना तो बड़ी भारी बेइज्जती हो जाए। बैठे चुप मार के, उनका चली हम माजी सैती बनाई खियाई। जैसे नैहरे में रहे, वैसे इहूँ रहब। आपन लइहें, बने खियइहें, थोड़ी कर पाई। नमस्ते। नमस्ते भैया। वकील साहब कहाँ हैं? का करबो भैया वकील के? काम रहा थोड़ के, कौनो हो तबे काम करावे रहे। कवन काम रहा है? वो थोड़ घर हमरे मैटर रहा, काम करावे रहे। कैसन मैटर रहा है? अरे तू ना जान, तू बताई दे, तू तो हम ठीक रहा, बताई दे, कहाँ बाटे? केका बताई दे? वकील साहब को तो जैसे तउआ चढ़ जाबो ऊपर, साहब, साहब का हमार मेहरारू गाय है, तू जैसे भैंस लागत है। वही ओर का हंजा देखा तो भैंस ऐसा मैं बनवता है। गलती हो गई साहब। वही ओर हंजा देखा पता लागे भाई। हाँ, जा वही ओर है। ठीक है। हाँ, जा पता लागे भाई। कहें हमार मेहरारू गाय तो तैसे रोबात मान पर फाड़ खाए ले। कहें कि हाँ वकील साहब। का हो वकील साहब? अरे, अरे भैया, ठीक, ठीक भैया। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। को साहेब, ई का करत है हो? का बताई, सबेरे से बर्तन वर्तन धोवा धावा नाहीं रहा, मेहरारू हमरे टान के सोवत रही है। अच्छा। अब जैसे कचहरी से आए, उससे दिमाग खराब रहत है कि हाँ, हाँ। आए तो ओकर मूड़ पिरात रहा है। अच्छा, सेवा करत रहे। हाँ, हमके अलावा हमारी माँ धोए दे। अब घरा गए बतावत है ना, ये दारू दहेज दे के आए हैं, रोज मैं दे बाल में कंडियाइत कहत है, और तू कचहरी में बड़ा बड़ा ज्ञान फेंकबा, हमें कहे तलाक दे, तू हमें का तलाक देवाई बे? तू खुदे मेहर बसा है बर्तन धोवत, हमें का कोई बे तू? एक बात और बताई दी। हाँ। जौन बाटे, हम तो समझ ले कोई तलाक फलाक देग नहीं ना, तू आपन झेल ले, हम आपन झेल ले। वो तो ठीक है, तो सही बात बा, तोहार हाल खुदे ही बे, तू दूसरे तलाक आ देबे, जा राजू, बह गया कुल सब, ओसे ठीक हमरे जिंदगी बा, तब समझो हम मेरे गोड़वा में ये तोहार से कड़ियावत बतावत रही। ए, राजू, भगवान के तलाक दे जात रहे। हम वकील साहब हई, वकालत करी थे, वकील वाला काम करी थे, लेकिन आज तक जौन बाटे हम वकीलन के बतावत हई कि केहू घर बिगाड़त जिन जाए और केहू के तलाकनामा कैसे का बा, कौन एका कुल आप सब लिखा पढ़ी करब बंद कर दें। हाँ, जो सही बा सही है, जो गलत बा गलत के लिए किया जाएगा और जो सही बा ओके लिए सही कही जाए।